अरे हे बनवारी भइया, बनवारी भइया हौ, अरे कब चलबो दादा? देर होत बाटे, नाहीं टरेनवा छूट जाई हमरन काई। बनवारी भइया हौ, का करे लागेउ घरा में? झिनकनवा के बप्पा, या झिनकनवा के बप्पा, झिनकनवा के बप्पा हौ। काहे नाहीं सुनत है मुसवा दहिजरा के पुतवा? कब से चिल्लाए चिल्लाए दुनो जने गोहरावा जात है। देवरो हमार गोहरावत बाटे, हमहू गोहराइत है। ई काहे नाहीं घरा में की भतार काटी निकरत बाटे? अरे भौजी, ई भइया का कहिया से तू भतार काटी वाला गारी दिए लागी? वो त मर्द हुआ ना, मर्द वाला गारी दिया, मेहरारू वाला गारी काहे देत हिउ? सही कहो भइया, उ त हमरे मुँहा से निकर गए। उ जौन ललकी दखिनही आही भतार काटिन, उन्हन के भतार काटी कहत कहत ना हमार आदत पड़ गया है। अब ये जानो तो चाहे जकरे लिए निकर जात है, तो ओकरे लिए माफ ना करा करो भइया। देखो, गलती से कुछ भी निकल सकत है मुँह से। हमार मुँह होइगा बाता छूट, बाता छूट होइगा है हमार मुँह। का बात छूट होइगा है बड़के जिज्जी? आइ गए तहरे दूनो जनी, आइ गए तहरे दूनो जनी के कमी रहा। सोचे रहे ना बचलब रस्तवा में त लियाई लिया। कहाँ जात हो बड़की जिज्जी? अरे हे हमार बड़की जिज्जी, ऐसन कैसन तू कह सकत हो जिज्जी? आओ, बिना बताए हमन का कैसे तू निकल सकत हो? कहाँ जात हो बड़की जिज्जी, बताई दो, कहाँ जात हो? हमन के छोड़ के कहूँ ना जाओ बड़की जिज्जी, कहूँ ना जाओ। हाँ बड़की जिज्जी, ना जाओ हमरन का छोड़ के। तोहरे बिना सही में पूरा हमरन का दिदवा नाई लागी। ये जानो, तू ही तो हमरे हन, तू नाई तो हमरे नाई हन। बड़की जिज्जी, हमें सुन्न बटा भेली, चाटा भदेली, वह वाला काम है हमरन का। जिज्जी आओ, ना लागी दिदवा, ना जाओ, ना जाओ कहूँ जिज्जी। भतारी काटिन दलिद्दरिनी है, हम कहूँ नाई जाइत वाइत है या। का किया जात है जिज्जी? अरे उ त हमारे झिनकनुआ का बप्पा जात ही। बम्बई, बम्बई जात ही, कमाए। कमाए? उहो बड़े जने? ई का कहत ही बड़की जिज्जी? हमें त विश्वास नाई हुअत है कि बड़े जने बम्बई जात हैं। मने ललकी का आदमी, हमार आदमी, और सुखे भइया, सब गए हैं परदेस कमाए, लेकिन बड़े जने तो कब्बो नाई गए हैं बाहरे, तो वे आज कैसे जा सकत हैं? कैसे राजी होइ गए? ऐसा नाई राजी हुई है, मने मोटका के होते नामुमकिन मुमकिन होइ जात है। ई तो जानत हुआ वो ना, हमरे सथवे रहत ही, तो जहाँ हम हन ना, तहाँ अच्छे अच्छे राजी होइ जाइए। घुसरा तो बाटे घरा में कि कब से चिल्लाई तो खड़ी होई के दुआरा पे कि चलो, चलो, नाई बा टरेनवा छूट जाई। लेकिन ई मुसवा दहिजरा पुतवा घरा में की निकरे के नाव नाई लिया था। आ तो अपने हम उछिन डकाई दिया भाई, अगर जो नाई गए परदेस तो कमाए। देखत नाई है दुनिया का खर्चा बाटे, तब्बो, तब्बो नाई जाई, परगवा नाई फनिया की लाव अच्छा चला जाई, दो चार पैसा कमाए लाई परदेसवा से, तनी कुछ खर्चा पानी चलाए। ई में हमार दिया जुराए जात है खाए पिए बिना। लेकिन ई मर्द, ई मर्द हमरे बारे में कहाँ सोचे वाला है? लड़किन के बारे में नाई सोचे, उन्हन के पढ़ाई के बारे में नाई सोचे, हमरे खानगी के बारे में नाई सोचे। तो न सोचवाई बा हम, न जाए के परी बम्बई, तो जाए के परी, कह दी थे बस। हम नाई जाब रे मोटकी, ए गदहिया, हम नाई जाब। कैसे नाई तू जाबो? तोहर आज आछी माछी जाई। आज तो तुम्हें जाई के परी। आज हम बहुत विद्वान हन, नाई जनते। आज तू नाई जाबो ना, तो तुम्हें हम घसीटत ले जाब टरनवा तक। ई जान लियाओ। आओ मत गदहिया, आओ हथवा लगाई दे तब जानी हम। ई ना जाने कि बनवारी से अपनी बदूबर है तो उनने कुछ भी कह सकत ही। कह सकत ही, लेकिन कह नाई सकत ही। आओ, आओ ने झटवा लथियर लथियर हुमुक दियनी कचिया तार डरियाए लियन तो हमरो नाम बनवारी सेठ नाई। दखिनाही रे, या दखिनाही, ऐसा हूँ कहूँ मर्द मेहरारू देखे होबा कि केहू मेहरारू घसीटत घसीटत लेके जाता रिया नाता। हम तो कब्बो नाई देखेन, लेकिन जिज्जी के राज में कुल देखे के मिलत है। पूरा कहे हो ललका जिज्जी, पूरा कहे हो। बनवारी भैया तो आज हक्की पुक्की ढील है। लास्ट बार, लास्ट बार कही था झिनकनवा का बप्पा, निकलत हो कि नाई घरा में की? अरे बनवारी भैया, चल चलाओ दादा, चल चलाओ ना, आज तोहरे साथे साथे हमरहू टरनवा छूटी। अब ना जाए के हुआ तो उहा बताई दियो, हम अपन चला जाई, नहीं छूट उठ जाए टरनवा तो हम का करब, हमार मेहररुआ तो हमें जिंदा ही मार डारी। सुखा भैया हो, अनहु मेहररुआ आज इन्हें बक्सी नाई, अगर जते ये नाई गए ना, तो आज इनका तो आरती हम उतारब, लेकिन वो लाठी डंडा से, आज इनके ऊपर कहर टूटी कहर। चाहे कहर टुराओ, चाहे जौन मन तौन कराओ, आज बनवारी सेठ ना जइहें तो ना जइहें। तो ठीक है, तू ऐसा नाई मनबो, हम आई थे, रुक जाओ। या ललकी दखिनहिया, पकड़ तो झरवा। हाँ, बड़की जीजी। चला तो कि नाई सीध कायदे से, चला था। हम ना जाब मोटकी, छोड़ दे हमार हथवा, हम ना जाब। तो ठीक है, यस नाई तो यस सही। ई का भौजी? तो का करी सुखे भैया, जब ये अपने हाथे गोड़े नाई जइहें, तो हम ही तो ले जाए पड़ी। तो चला आगे आगे, हम न लेके आई थे। हाँ, हाँ, चला भौजी। छोड़े मोटकी, चल, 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 हमर मोटकी, चल। ना काहे गदहिया हमें छोड़े? कही तो भाई, अगर जो अपन खैर चाहत है तो हमें छोड़ दे बस। अभी घर ही हन, माफ कइ दिया, छोड़ दे हमें। अरे माफी का फलानी की जरूरत नहीं है, हमें सिर्फ पैसा का जरूरत है, पैसा का। जाए के परदेस चुपाई मार के कमाओ, टिनटिनाओ, ना उठा पटकब ना, तोहर जौन हड्डिया बाटे, छितराई जाई। ना सीध का जा बम्बई कमा के आओ। अरे बाप रे बाप, कमरिया टूट गई रे मटकी, पटक दिया इतना तेज हमें। अबही तो कमरिया टूटा है, जब नाई गए बम्बई ना, तो तोहार हम पूरा दहिया क हड्डिया तूर के धई जाब। अरे मटकी, ते काहे नाई समझते? हम बम्बई नाई जाब, नाई जाब या हम बम्बई। जनते नाई ते, ते का जान, पेपर वेपर पढ़ते नाई या अखबार अखबार। हम पढ़ी थे ना, हम जानी थे। कोरोना फैल गा है ये बम्बई में, दो चार दस लोग कहीं निकरा बात है। जब तो अगर मोदी कहूँ लॉकडाउन लगाए दी ना, तो हम ना यहाँ का रह जाब, ना वहाँ का ही रह जाब, वहीं फंस जाब ये, वहीं बम्बई में फंस जाब। ई सकाई तो हमें ना भेज बम्बई। अरे यार भैया, आओ बैठो ट्रेनवा में, आ चलाओ, ना अब ट्रेनवा चले लागी। सारे सुखवा, तोरे माई के कटहर का कुआवा खवाई, तही हौ, तही हुआ हमरे जीव का बवाल, तही नाधे है, बम्बई चलो, बम्बई चलो। इमे मटकी का काम ना तही भरे है, तोरे ही नाते टिकट निकरा है हमार, नहीं टिकट हमार निकरे ना पावत। तही हो कुल, तो कहत हम छोड़ब नाई। मना कहत ही ढकेल दी पटरिया पे, कट मरी जा, कुकुरा रिया, काहे ते हमें फंसाई दिए बीच में। अच्छा, ई तो कहत हौ कि बम्बई में कोरोना फैला है, हम नाही जाब। आ जौन 1000 टिकटवा निकराए हन, उ नहीं बर्बादी जाई? ई से कही तो कल्ले से उठाओ अपन बैग और जाओ ट्रेन में बैठो और जाओ बम्बई कमाओ। अरे माता पाल के माई, तुम्हें 1000 रुपया के चिंता है, आ जौन हमार 1 अरब के शरीर बा, फंस जाई लॉकडाउन में बम्बई में, तब हम का करब? दुनिया कमात है, उनके लिए नाई लॉकडाउन है, आ तोहरे लिए लॉकडाउन है। कल्ले से, कल्ले से बैग उठाई लो, पैसा चुपाई मार के ट्रेन में बस, और हम नाई कुछ सुना चाहित है। हाँ हो बड़े जने, बड़की जीजी सही कहा थी, चार पैसा आई बाहरे से, तब तो मनई खुश रही। जाओ चला जाओ बम्बई कमाई आओ पैसा, जाओ बहसबाजी ना करो यहाँ स्टेशनवा पे। अरे ललकी, अब तोका हम का बताई, मोटगदरी हम्मे समझत नाई भैंसिया। ई कब हम्मे समझी? आज 50-60 साल के समय बीत गए, हम तो इहे नाई समझ पाइत है कि हम्मे कब समझी। जब 200 रुपया किलो मटर रहा, 200 रुपया किलो, तब लायक हम एका खवावत रहन। जब 100 रुपया की एक फूल गोभी रहा, तब लायक हम एका दियत रहन। कौन चीज के कमियां हम करी थे कि हम्मे बम्बई भेजत ही? कौन चीज के हम कमी करे हन एकरे प्रति? अरे बड़की भौजी, भैया के बाती में ना आई, ना तुम्हें ये फंसाई ली है। हाथ गोड़ इनका ही बांधाओ और ट्रेन में फेंकाओ, हम इन्हें लेके जाब बम्बई। तू टेंशनाओ ना भौजी, टेंशनाओ ना। हाँ, सही कहा था सुखे भैया, एकदम सही कहा। रहिया, तो वह पुरबहिया देखाती भतार काटी, वह गांव मोहल्ला टोला देखात है, इनके घरे, उनके घरे, यहाँ गुच्ची खेलब, वहाँ ताश खेलब, यहाँ जुआ खेलब, यहाँ कुल चलत है। बम्बई रहिया तो कम से कम चार पैसा कमाइए, तो हमहू दीहे, कुछ हार हवेली बनवाए के पहिरब, हमार शौक शौक नाई हुआ, जाके चुपाई मार के कमाओ, बस कह दी था। मोटकी भैंसिया ना हमरे पल्ले पड़ गई ही। ई बिना भेजे हमें बम्बई तो माने वाली नहीं। तो कुछ ऐसा करे के पड़ी कि सांप भी मर जाए और लाठी भी ना टूटे। का भाई झिनकनवा का बापा, का सोच में पड़ गए हो? अरे कुछ नहीं रे मोटकी, तो सहिया कहा थे, बिल्कुल सही बात कहे। हमरे ही दिमाग में भूसा भरा रहा, जो हम तोर बतिया समझ नहीं पावत रहन। तो सही कहा थे, हमें जाए के चाही बम्बई। ठीक बा तब, ठीक है, हम जाई था बम्बई। पूरा झिनकनवा का बापा। अरे मटकी सही, हमहू चली था, अब ट्रेने में बैठी थे, अब चली था बम्बई चुपाई मारी के। अरे हमार झिनकनवा का बापा, हम जानत रहन कि देर सबेर तोहार अखिया जरूर खुली। अरे ललका जीजी, ई बड़की जीजी काउ कहा थी? ई भी तक बड़े जने का अखिया बंद रहा का? अरे दखिनाही, ऊ अखिया के बात करत ही, दिमगवा वाला अखिया, दिमगवा में आँख हुआ था। अच्छा ठीक है झिनकनवा का बापा, जाओ बैग वैग लेके ट्रेने में बैठा, आ हमरे सब चली तो बाटे घरे, और पहुँचते फोन करो, भुलायो ना। अरे हाँ रे मटकी, काहे नहीं फोन करब? कि अपने डरावना सपना भुलाई जाई। डरावना सपना? अरे हमार मतलब है कि अपने प्यारे सपने भुलाई जाई। ठीक है, तारे सब जाओ फटाफट घरे, हमहू निकरी थाए। हाँ, ठीक है झिनकनवा का बापा, हमहू चली था, हमरो गोड़ा कुल पिराला, तुमका लाद के लेके आए हैं ना घरा से, कुल दुखाए लाग है, चली था तनी आराम करी था। चल ले ललकी दखिनाही, चल। हाँ, चला बड़की जीजी। हाँ, जाओ मटकल जाओ, ट्रेनवा चला जाए, तो ऐसे हम तारे पीछे आई थे।